ऐसी तैसी करी। ए! अरे बाबू! अब्बा, एक थप्पड़ मारा बेटा बाबू हम। तोहका देख ले दोनों जने। साहेब, ध्यान दे रहा, नहीं तोहरे साथे गलत काम कर रही है। ठीक है, जाओ तुम यहाँ से फटाक से खसको, चलो। चला भैया, चली, हो जाए टहलिया, चला। लेकिन बात नहीं बोलना जो बताए। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ध्यान दे जाता है कि बाबू। हाँ भैया। ले पकड़ा जल्दी जल्दी तो। हाँ, हाँ, लाई रहा। मारे है एकदम परेशान कर डारे है ई दिन भर। सुबेरे उठा ना तुरंते कामे पर। मारा बब्बा एक कटोर सारे उल्ट गया बात। बोला ना साला नहीं के काम करा, मैं बोलब ना, लेकिन अब की मेला नकचात बा, अब की गुरही जलेबी खवाया हम, नहीं हम घर और छोड़ के भाग जा। कौन मेला नकचात बा रे? वहाँ आस्तिकन वाला। मारा सारे मुंह मरबा जौन आ, जौन काम बाटे का पहले कर। बाबू, लेकिन नहीं चले, हम तोहार कमवा सुनत है पूरा। मूड ना खराब करा, नहीं तब दो तीन लप्पड़ मारब, कहा था भैया। अच्छा, ठीक है बाबू, ले पकड़ा जल्दी जल्दी। लाओ, लाओ। ले। का पकड़ा। भैया है? का हो? ये का होत बा? देखा ना, ना का होत बा? हम आंधर है, हमें देखात ना है। आंधर रहा तो कैसे हुआं चला आया? का करी, ऐसा रास्ता पकड़ लिया, चला जाए इसे भाई। काम वाम न करउबा? काम? हाँ। काम ना यार, जो ना दो तीन दिन के बाद आया काम रहे। घर बनावे वाले मिस्त्री होई। तो आंधर, आंधर मिस्त्री हुआ थे। अब और का? बस, जा, जा। घर बनवउबा कि ना बनवउबा? घर बाद में बनवा लेब यार। तो मिस्त्री फिर ना बुलाया घर। सब तिनका एक सब जो ना सही कर लिया तब फिर बनवउबे। तो घर बनवाए लिया ना तो मिस्त्री चला जाए अंते कमाए। चला ठीक है, जा, जा, हमन का जा, फिर जा। भैया, चल लाओ। बाबू, लेकिन ये आंधर रात कैसे चला अब अपने से? पता ई ना बौरान बाटे का, ई बौरान? बौरान दिखा दी तुम्हें। जा यार, मोड़ ना चाटा। इनका कारीगर का भाई पता ही ना, ना इनका। जा नहीं, हाँ। मारा बब्बा। जा, जा यार, तू पता नहीं ले कहाँ कपड़ा कहीं उतारे जाना थे कि जा, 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 जा यार। देखा, पागल है बाबू, हमें लागत भाई। ला, ला, ला भैया, ला। लिया। सारे जो ना इतने लंबे आ जाते। का हो राम खिलावन दास, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और? और बताओ, क्या किधर है? ठीक है सब? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। ई कवन काम करता है यार तू? कौन काम करी और भैया? खपड़ा उपड़ा उतिन बा और कोनो काम ना तो लगा, का हो? और कोनो काम ना है भैया, जो ना यही खपड़ा उतारा थे, जो ना का गिराए के जो ना घर वर बनोबे है ना। अच्छा, अच्छा। हाँ, एका गिराए दी सब। अरे, ई लौंडवा यार, आज पहली बार देखत है यार का? हाँ, लौंडवा आटे। अरे यार, इतना बड़ा होइगा हो? का? 8 साल का बा भैया। चला, हमरे साथे राजू नहीं के तोहार नसबंदी कराई दी। जवान उल्टा ना बोला ना है, जवन तमाचा मारब जवन है, यस भाग जाबा जवन है। भाग वाला नहीं के अपन काम छोड़ के जवन है, हम जाई हुआँ। हाँ, हाँ, भाई, है का यार तू? बतिया बतिया हम बाझा ना पगले फगले चक्कर में, तू हाँ, तू जा यार, यहाँ से भगा। अच्छा, ठीक है, उतारा। ऐसे तो एक ठोर सारा और आएगो, जो ना मूड खराब करी, तू साले जो ना मूड। अरे भैया, ऐसा ना धरा, जाती का सीधा धरा। चला जा ना, मार दियो भाई। अरे यार, हम सही तोहका अकिल बताओ, तू तो यार हमरे ऊपर चढ़ी आत है यार। जाता है कि ना, बस दो तीन तमाचा मारो। बाबा, बाबू। ई सार देखा ता कैसे बोलत बा उल्टा सीधा। अच्छा ठीक है, अपन काम करा भाई तू। हाँ, करा। चला जाना है तब मार। जा, जल्दी जा, यहाँ जा। जा, नहीं बे, मैं बाबू मार वार दे। ज्यादा गरमा ना, हमरो जो ना खुनवा उबाल मारत है, जान लिया। का दो तीन लप्पड़ लेबे है का? अरे यार, तू अपन काम करा भाई, सुख से बताई। चला चला तू भाई। जा, नहीं के जो ना है। जा यार, दिमाग खराब करे है यार तू यार। जाता है नहीं। जाता है। खपड़वा भाई। जा भैया। जाता है नहीं। यार, काहे मारत बाटे यार तू? जा, भाग, भाग, भाग। तोहरी ऐसे तैसे। ए, ए, मारा बाबू, मारा। धोखा तुझे किए। मारी बाबू, प्यास बा। भले मारे, मार दिया तब गलवा टूट जा रे। भले, भले मारे। यहूदिया हमें लाया तब की बचे ना बा, सोच सरिया है। सही कह दी, अगर बचिए बचिन जाए, गिर जाए कोनो बात ही ना। बाकी है मन गात बा का ढकियल दीदी। अरे माई हो, लागत है अरे राम हो। का होइगा भैया? अरे, बहुत जोर मारे यार भैया। के? वह राम खिलौना, ओकर बेटौना, दोनों जुट के हमें भैया बहुत मारे। का करी भैया, हम अकेले रहे, दोनों मिला रहे। का करबे करी, कुछ समझ में ना आवत भैया। चल, हम चल दे तोरे साथे, कहाँ अरे भैया, कुछ दिमाग हमार काम ना करता भैया, हम का करी, केकरे लगे जाई भैया हम। अरे राम हो। तू टेंशन नहीं ले, तोरे साथे हम चल, ठीक है, रास्ता। हमार साथ देबा भैया? बिल्कुल, तू काहे को पैसे के टेंशन नहीं लिया, चला। भैया, जैसे हमें मारे यहाँ भैया, हाँ, हाँ। वैसे चला भैया, उनके नाम एप्लीकेशन भैया डराई दी भैया। चला, एप्लीकेशन लेवे, काहे? चला साथ। हमरे आगे पीछे भैया केहू बाय ना है भैया। चला, हम चल फिर डरवा दी। तोहार बहुत मेहरबानी होई भैया, बहुत। अरे तू चला, टेंशन नहीं ले, तू के कोनो बात नहीं। हाँ भैया, भैया लेकिन बगलिया है ना भैया तू। नहीं, नहीं, तू चला, हम चलते, चला। ठीक है, चल, ठीक है भैया। एप्लीकेशन डाली कहीं रात निकल लिया। हवलदार। हाँ सर। ये यार बता रहा हूँ हम तुमको। क्या? यार, जो साला जेल में बंद है, हाँ, उसके घर वाले साले छुड़ाने क्यों नहीं आए? क्या पता, गरीब गरीब हुए तो। यार, गरीब हैं, मान लीजिए, ठीक है, जी। लेकिन आना तो चाहिए थाने पे। जी, आना तो चाहिए। उनके नाम नोटिस भी गया था, तब भी नहीं यहाँ पे पहुँचे। गए थे मैंने। आप गए थे? जी। ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन और जो है दूसरी वाली भी देखता हूँ। देखो। और एक लड़का और है, उसका नाम है श्याम बली। हाँ। उसके भी घर वाले, मुकदमा दर्ज हो गया है, लेकिन आए नहीं अभी, जो है नोटिस पे कभी पहुँचे नहीं हैं। साले बहुत गुहार मचाए हैं। तो गुहार लगा रहे हैं, उसको देखो जाके वहाँ पे, दो डंडा लगाओ साले को, बदतमीजी कर रहे होंगे तो। ठीक है। बहुत चिल्ला रहे हैं। ओए, चुप! बोलना मत है बे, बाहर निकाल के बहुत मारेंगे। अंदर में रहना। ठीक है। ओहो, मनगू राम भी नहीं आया यार, उसके नाम जो है खून हुआ है, तब भी जो है उसके घर वाले सपोर्ट नहीं दे रहे हैं, हमको लग रहा है। हवलदार। जी सर। क्या किया जाए? चिंता ना करो, साहब के लेके आए हैं, बताओ का बात है, सब सही करें। हमें साहब नाय दबावा जाए साहब, नाय हमें चाहिए साहब। अरे नाय कौनो हमें टारे का है ससुर। अरे साहब, अच्छा हाँ साहब, गलती हो गई साहब। अन्याय बोलते हैं उसको। अन्याय ना साहब, न्याय साहब, न्याय। अच्छा, न्याय बोलते हैं, कोई बात नहीं है। राम खेलावन का साहब जानत हो? हाँ, राम खेलावन को मैं जानता हूँ। आवत जात साहब गली में जनते हैं साहब। हाँ, तो क्या हो गया? साहब खपड़ा उतारत रहे साहब। तो? तो साहब हम कहन साहब उनसे, राम खेलावन से कहन खपड़वा जौन है इसे सीधा कइ लिया। हाँ। बस साहब जौन है हमें चार लाठी साहब हमरे ही पिठिया पे मारे यहाँ साहब, देखा सीधा ना है पौधी साहब। हाँ? कहीं जौन है कि जौन है, जा जौन है, तुहका आज हम जान से खतम कर दिए भाई। साहब पहुड़ा रही कहूँ हमें यहाँ मार दिए। जान लेने का धमकी दिया है? अरे साहब, जान ले धमकी दे बाटे साहब, यही का साहब हम तोहरे लगे आवा ही। और साहब हमार एप्लीकेशन लिखा जाए साहब। लेकिन कुछ बोले होंगे तभी तो झगड़ा किया हो। साहब कुछ ना साहब, जात रहे ना, सिर्फ इतने कहन है, भैया जौन है खपड़वा जौन है नरियवा सीधा कर लिया, बस हमें मरही लागे, बाप बेटवा दोनों जने हमें मारे लागे साहब। तो ऐसा करिए, इधर आइए आप। कि साहब, विकास ऐसे साहब सीधा करी, सीधा करा साहब। हाँ, सीधा होगा, इधर आओ पहले। हाँ साहब। जैसे उसको जेल में चार डंडा लिखवाना है, तो कुछ पैसा लगेगा, 5-6 हजार रुपए। चार डंडा? हाँ, चार डंडा दिलवा देंगे, 5-6 हजार रुपए देना, 5000 दे देना। साहब, चार डंडा साहब पेट न भरे हमें, साहब 10 डंडा का मरवा हाँ, तो एक डंडा का 1000 रुपए लगेगा। इतना ना लिया जाए नहीं तो ऐसा नहीं हो सकता, ये कानूनी तो 10 डंडा प्रक्रिया किया जाएगा उसको। साहब, हाँ। लाठी चार्ज रहेगा? हाँ, लाठी चार्ज रहेगा। 10 डंडा मरा दिया साहब हमारे आँखी के सामने, और तुमका हम 10,000 दियत है। हाँ, तो 10,000 रुपए दीजिए। हाँ, हमें बदला चाहिए साहब। ठीक है, ठीक है साहब। ठीक है। तो लिया साहब, इका धै लिया। जब हम तुमको फोन करेंगे, हाँ साहब। तब तुम चले आना, ठीक है, थाने पे, तुम्हारे सामने उसको दिलवाएंगे हम। ठीक है, जाइए आप सब लोग, ठीक है। बाप बेटवा को दोनों साहब मारा। ठीक है, हमारे आँखी के सामने मारा, हम बदला लिया उसे। तोहरे सामने मरवाओ, तोहरे सामने ओकर कान उठा बैठा करवाओ। ठीक है साहब। लाठी चार्ज रात भर होई। भैया। हाँ, चला। और साहब। हाँ। हमार भैया हुए। ये कौन है? हमरे भैया, हमरे पड़ोसी हुए, ये हमार साथ दिए तो हैं। मतलब ये गवाह में है क्या? हाँ, गवाह में है, इनका हम साथे लाउब साहब। ठीक है, लेके आना। ठीक है साहब, ठीक है साहब, नमस्ते, चल। नमस्कार। अरे साहब, नाम वाम लिखिए। चला भैया। नाम क्या है आपका? नाम तो बताया जा। हमार नाम बा साहब राम बली। तो उनका बली कहाँ है? उनका साहब बलि चढ़ के, तोका ना पता चला। नहीं, हमको नहीं पता चला। अरे साहब, वो चढ़ाई दिया गवा उनका। कैसे? अरे साहब, एक जने दुई जने आवा रहे जौन है, बस एक ठो ले रहे असुरा। हाँ। बस मारिन जौन है, गम से जाके मंदिरिया पर गवा। हाँ, तो ये कट गए। हाँ, तब भी जौन है उनका। लेकिन जो है थाने में तब भी तो एफआईआर नहीं किया। अरे साहब, हम का एफआईआर करे साहब? जी के बलि चढ़ी, वो अपन एफआईआर करे, हम अपन देखी, उनका देखी वो तो साहब। मर गया, वो कहाँ एफआईआर करेगा? साहब, ओकरे आगे पीछे केहू रहना, का करबे करे जौन है। अच्छा, निर्बसिया आदमी था। निर्बसिया रहबे करा साहब। लेकिन जैसे आप इसको सपोर्ट कर रहे हैं, उसका भी सपोर्ट करना चाहिए आप सब लोग का। यह है साहब ना कि ज्यादा जौन है हमारे ये पक्का मित्र हुए, ये हमारा ज्यादा सपोर्ट करता है, हम इनका जौन है एहसान इनका हम जिंदगी भर न मनबे। चलो ठीक है, हमें इसको जो है एफआईआर आपका लिख उठ रहा है, और जो है आप सब लोग घर जाइए, जब हम कॉल करेंगे तो चले आना थाने में, ठीक है? साहब, नमवा तो लिख लिया गला साहब, लेकिन गाँव का नमवा साहब लिख लिया, नहीं भुलाए जावा रहा है गली में। हाँ, गाँव का नाम बोलिए। साहब, गाँव का नाम साहब बाटे कोड़रापुर, कोड़रापुर। कोड़रापुर, कोड़रापुर। कोड़रापुर साहब। हाँ, कोड़रापुर। और? गली नंबर 432। गली नंबर 432। हाँ साहब, इतना पहुँचे का साहब। ठीक है, जाइए आप। ठीक है साहब, चलते हैं। ठीक है। कमरा नंबर? कमरा नंबर हमें ना अरे पता। यार, यार, लागत है जैसे तोहरे सब कहूँ पुलिस थाना में अंत है, आवा है तोहरे सब। साहब से मुँह ना लगा, साहब, सब काम गड़बड़ाई जे, साहब के मुँह ना लगा, चला। जल्दी जाओ तुम सब लोग यहाँ से। हवलदार। हाँ। तुम जाओ, उसको जो है देख के आइए, ठीक है? जी सर। इसको कागज को लेके जाओ। जी, जी। उसको जो है लिखवा के लेके भी आना और साथ में लेके भी आना, ठीक? जी, जी, जी। ठीक। ठीक है। का बताएं यार, ऐसा ऐसा जो है आ जाता है सब आदमी, क्या बताऊं, कुछ समझ में नहीं आ रहा। राम खिलावन घर कौन है भैया? पच्छू कोई काट रहा। कोई कर रहा है? अच्छा, ठीक है। वो तो बताए रहा कि पूरब के हैं, लेकिन घर तो देखा यहाँ पश्चिम के बारी। कोई है भैया? इधर आ, इधर आ। का बा साहब, नमस्ते। राम खिलावन घर यही आटे? हाँ, यही है, हमारे बाबू हैं, का बा? कहाँ गए? गए हैं बगिया। उनका बोल दिया है ना? हाँ। साहब भेजे थे। हाँ। आके 12 बजे रात में मिल ले रहे हैं। रात में? हाँ, रात में। चला ठीक है, अब्बे अइहैं तब्बे का बाबू रात में भेजना। ठीक है साहब, अब्बे अइहैं दे दियो। का बात कटा भाई, हमें लागत बा जौन कन्हैया झगड़वा करे रहे बाबू हमरे, वह आई दे यहाँ साहब। चला अब्बे बाबू हमरे अइहैं दे दियो। यार, हमें पता ना रहा जौन है इतना बड़ा जौन है FIR जौन है लिखाए दे यार। काव करी बाबू, गलतिया वही तो रही ही। अब यार देखता बेचे मार लबुर लबुर करत रहा, अब यार जौन है थोड़े मार ढेर होई गवा। लेकिन बाबू, ये महान ऊ लिखाए बा कि जान से मारे के धमकी दे हैं हमें। यार, काव करा जाए जौन है, चला जौन होए देखा जाए, साहेब तो जौन है। अब्बे चला साहेब, चला, अब साहेब के लगे चला जाए तो गवाही हम देबै। गवाही हम देबै। हाँ, ठीक है, गवाही हम देबै। भैया। हाँ, गवैया देहा अब्बे। हाँ, बैठा। बैठा थी। अब्बे बोलइहैं साहेब तो चला। 2 घंटा होइ गया बैठे बैठे, का करत ही? हाँ, साहेब आइ गए। तुम्हारे नाम चालान का करवा दिया मुकदमा। साहेब जौन है सुलह करवा दीन जाए। सुलह करने हैं? हाँ, गरीब आदमी है ही। आने दो फिर कई करें। ठीक है। ठीक है, बैठा रहना है। चला ठीक है भैया, जौन है अब्बे। हाँ, आ जाए, वो आ जाए। हाँ, तो सब भाई चला जाए। देखा का देख लेंगे भैया। दो लोग की मौत हो गई। क्या सर? अरे, यही अखबार में निकला हुआ है, दो लोग की मौत हो गई ट्रक से। ये बताओ। हाँ। विपक्षी पार्टी आया कि नहीं हवलदार? एक आया है, दूसरे का नहीं आया है। तो एक वाले को बुलाओ पहले। पहले के वाले है ना? हाँ। क्या बताऊं यार, ऐसा ही काम है, जो है दलाली वाला काम है ना। हाँ? बिना पैसा कमाने लाइफ में कुछ है नहीं। और साहब, साहब नमस्ते। ये बताओ राम खिलावन जी। हाँ साहब। उसको क्यों मार दिए? साहब मारना है, वो जौन है काम करता रहा ना। क्या बोल रहे हो? साहब, आ गए जौन है झगड़ा लड़ाई करे लगे। वो बोल रहा था यहाँ कि जो है हमको दोनों बाप पूत मिलके जो है इतना मार मारे, क्या बताऊं हमको सर। नहीं साहब, मारना है साहब। अब तुम्हारे नाम जो है मुकदमा हो जाएगा। साहब, मुकदमा उकदमा ना करा साहब, नहीं तो जौन है हमारे कुछ तो कुछ मुकदमा नहीं होगा तो फिर साहब को कुछ देना पड़ेगा। साहब, जौन है कुछ बा ना, गरीब आदमी है साहब। यार, गरीब तो दुनिया में सब लोग हैं, अमीर कोई नहीं है। साहब, कुछ बा ना हमारे। अरे, कुछ लिए हो तो दे दो। साहब, कुछ ना बा, जौन है देखा था, कुछ है ही ना बा साहब हमारे। तो आके तुमको क्या बोल रहा था? साहब जौन है काम करत रहे न, हाँ। उठावा जौन है, पता नहीं का उल्टा सीधा बोले जौन है, तो ओके फिर जौन है पकड़ी पकड़ा होई गए। मतलब उसको मार दिए तो? नहीं साहब, मारे ना है ना, बस पकड़ी पकड़ा होई गए साहब। जो झूठ मत बोलो। नहीं, नहीं साहब, जौन है झूठ नहीं। और झूठ बोलोगे तो फिर जेल में बंद करके जो है चार दबका पड़ेगा, तो तुम सही कबूलोगे। नहीं, नहीं साहब, जौन है झूठ ना बोलते साहब। विपक्षी पार्टी आ गई है, देखो। अभी नहीं। जब कुछ लेना देना नहीं है, जाके वहीं पे बैठ, ठीक है? ठीक है साहब। साले नहीं के। ठीक है। 5 बजे आएंगे। यार, इतनी देर होइ गई तो ना भाई, कौनो वही ना भाई। अरे यार, अपने सब भाई 6 घंटे से वही गवाए, कहीं की फोन में बताएं कि जौन है भाई 1 घंटे पहुंच जाते हैं। आओ दिया सारे। जाए दिया। तो ओका सबका देख लेते। देख लिया, जा। ठीक है, जा। इतना क्रीम पाउडर लगाए का वहाँ हो? ठीक है, कोई बात नहीं। जा यार, जा, अपन काम करा। तो तू तो एकदम छक्का ही लागत है। का हो भौजी, चली गई रिसिया का? मूड ना खराब करा, जा यार। जा यार, जा, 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 अपन काम कर। चला, चलिए, अपन काम करिए। चला, अब बैठा रह। लेकिन देख लिया भात होका। देख लिया यार, जा। जा, जा, जौन खा रहे थे, वो खा। हाँ। साहब, नमस्कार। नमस्कार नहीं बोलते हैं, मारेंगे साले, कान वान फट जाएगा। साहब का बोला तू? साहेब नमस्कार बोलते हैं। अच्छा, साहेब नमस्कार बोला साहेब। हाँ। तो साहब, का भा साहब, आए ना कहीं से भाई? विपक्षी पार्टी यहाँ भी गया है। अच्छा, हाँ, वही जौन बैठा रहे हो, अबहीं ध्यान आवा यार। नहीं, सब रहे यहाँ। नहीं तो रहा। तुम्हारे सबके सामने उसको मारे कि क्या करे फिर? अरे साहब, मारे ना साहब, जो ना उनके सब जो है दोनों मिला हमें यार, बहुत तुम मारे। पागल वागल हो क्या? मैं क्या बोल रहा हूँ? हाँ सर। तुम्हारे सामने उसको मारूं कि अलग ले जाके मैं अकेले मारूं? अरे हमारे आँखी के सामने साहब मारा जा, हम देखी। क्या करो सर, हवलदार, उसको बुला के लेके आओ तुम। हाँ। कुछ चाय साय मंगाए लिया, कुछ खाए पिए के, ता कम से कम इतने देर से तोहार इंतजार करत है, जौन बा आशा रखत है। मतलब भौजी बना के ना दे रहे तोका का? यार, भौजी जौन बा, भौजी अपने ड्यूटी हमार कहाँ लाग गया, भौजी कहाँ है तोहार? साहब, हमें कुछ लागत आज जौन आज भौजी रिसियाए गए नहीं जौन है, तोहरे ऊपर आक्रमण करे हैं। आक्रमण करे हैं का हमहू जानत है। छुपावत है साहब। हाँ। क्या किया जाए यार, लेकिन मन की बात सबको नहीं बताना तो सही है साहब, मेहरारू दब के रहन चाहिए। ठीक है, वो विपक्षी पार्टी बुलाओ भाई। साहब आवत हैं। हाँ, ठीक है। जी साहब। ये बताओ, हाँ साहब, तू दोनों जने सुलहनामा चाहता है, का चाहता है मुकदमा? साहब, जौन है, तोहरे ऊपर बा, जौन मन कहे साहब, कह दी। हम साहब सुलहनामा ना चाहबे, हम तो हमरे सामने इनका जो है सजा दिया जाए। तुम बोल रहे हो जो है ये मारा है तुमको। अरे साहब, मारा ना, धमकी दे हैं साहब। और ये बोल रहा है कि मैं नहीं मारा हूँ। अरे साहब, जान से मारा, धमकी दे, अब हमरे सथवा कोनो घटना होई जे साहब, उनका के इल्जाम होई जो ना। ऐसा करो, तुम दोनों जाओ बाहर, ठीक है? ठीक है। मैं इनको सबको देखता हूँ, ठीक? साहब। हाँ। ये हवलदार जौन है, कब्बे से आँख मारत बाटे, जौन है, हमरे ऊपर बुरी नजर डालत बाटे, देख लिया साहब। अरे, वे माइंड के तनका पागल है, थोड़ी के माइंड के पागल है। कब्बे जौन है, बुरी नजर डालता है साहब। ये बचा रहा साहब, नहीं। भी मारेंगे ना, खड़े रहो, ठीक है, जैसे खड़े हो। साहब, ध्यान दे रहा, नहीं तोहरे साथे गलत काम कर देइहैं। जाओ तुम यहाँ से फटाक से भटको, चलो। चला भैया, चली, हो जाए टहलिया, चला। लेकिन बात नहीं बोलना जो बताए। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ध्यान जाता है कि हवलदार, हाँ। इधर आओ। हाँ। यार, इसको तो मैं छोड़ दूंगा। हाँ। तो ये चार लोग हैं और दो लोग हैं। हाँ। ये चारों मिलके जो है उसको मारेंगे, तो क्या करें बताओ? छोड़ दीजिए साहब। इसको भी छोड़ दूं? छोड़ दिया जाए दिया। लेकिन यार, कुछ खर्चा पानी के लिए दे देता तो फिर इसको भी छोड़ देते। देखा, महंगा है। ये बताओ। हाँ साहब। कुछ खर्चा पानी रखे हो? साहब, गरीब आदमी, का दे पउबे हम? तो ऐसा करना, आप कभी झगड़ा मत करना, ठीक है ना? ठीक है साहब। नहीं, तुम्हारे नाम मुकदमा कर दूंगा और 1 साल की सजा कर दूंगा तुम्हें। साहब, लेकिन हम गलती नहीं करेंगे। ठीक है, जाओ, भाग जाओ घर। ठीक है साहब। यार, क्या बताऊं, आज इससे तो कमा ही नहीं हुआ यार। जौन 10,000 रुपया पाया, उनमें 1,000 रुपया हमको दिया। 1,000 रुपया तुमको भी दिया? हाँ। यार, लेकिन तुम्हारे बीवी बच्चे नहीं हैं। का तोरे बाटे? हमारे तो सब कुछ है। का बा तोरे? मेरी बीवी है। बीवी नहीं, सीवी है। बीवी नहीं बोलते हैं उसको, हाँ। मेहरारू बोलते हैं। Ladies police. Ladies police है, है भी वो कानपुर में। खाना बना रही थी भाई। नहीं, खाना नहीं बनाती है मेरी मैडम। हाँ। नौकरानी रखी हुई है। अच्छा। ठीक है, मेरी मैडम जो है खाना बनाएगी तो उसकी इज्जत खत्म हो जाएगी। अच्छा। ठीक है? हाँ। तो ऐसा करो, तुम 1,000 रुपये तुम भी ले लो। हाँ। और जो है, और पैसा इसको जो है, हाँ। दूसरी वाली जिससे बात करते हो तुम, मैं अपने मैडम से, उसको ले जाके 500 रुपये दे देना। अच्छा, ठीक है? ठीक है, ठीक है। बोल देना जो है सर दिए हैं, ठीक है? ठीक है। ये लो, एक इतना पैसा रख लो, ठीक है? बस साहब, बस, बस। लेकिन मेरी बड़ाई कर देना उससे, ठीक? ठीक, ठीक। ठीक है, तुम भी चलो घर। हाँ। और टाइम भी हो गया है। हाँ, टाइम तो हो गया। और मेरा भी टाइम हुआ है। जय हिंद। जय हिंद। जैसा है कि आप सब लोग देख सकते हैं, ये लड़ाई झगड़ा के लिए जो है मैटर था, ये आप सब लोग जो है सही असलियत मत समझिएगा, ये हमारा सब लोग का कॉमेडी वीडियो है। लाइक और सब्सक्राइब करते रहिएगा। नेक्स्ट वाले वीडियो में फिर मिलते हैं। और इसका आनंद वीडियो का लेते रहो और हम सबको आगे बढ़ाते रहो, क्योंकि ये कॉमेडी वीडियो बना रहे हैं, इसका जो है गलत उपयोग मत करना, ठीक है? जय हिंद, जय भारत।